काहे तू बहुत खुशबू बहुत परेशान है, और काव कइ देहे है, जौन सब जने परेशान है, परेशान है। हाँ, इतना परेशान है। हाँ, राजू। का हम परेशान कइ देहे? का बा? नदी गाड़ू तोहसे परेशान, तोरे माई से परेशान, तोरे पूरा खानदान से परेशान है। हम तुमसे परेशान, तोहरे माई से परेशान, तोहरे बाप से परेशान, ऐसे कही रहे काम चलत है। काहे ना चले? यस परिवार चलाई जात है। मारे एक ठी है इनका पैदा कइ दिया ना, परेशान है झेलत है हम। आया बतावत है, टकला, तोहरे बुद्धि न होए। तोहरे दिमाग ये बुद्धि न होए तोहरे। तू काहे में मारे? काहे तू हमें मारी? काहे मारे? काहे मारी? काहे तू यस काहे मारे? काहे मारे? काहे मारी तू? नदी गाड़ू। बोले मार मारे। जानत है, एक बात बताई, अपने घरे के सबका संभाल लिहा, विधायक बनाऊ। नहीं, हमें विधायक ना बने के बा। तो का? विधायकी के देवाऊ, प्रधान के देवाऊ, बीडीसी, और का? चप्पल सिए, सॉरी। हाँ, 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 हाँ। चुनाव जिताऊ ना तो तू का हमका? कि चुनाव जिताऊ। हाँ। ना जीत पाए तो हम सबसे जीत जाइत ना, तुहूँ से जीत जाब। पब्लिक से जीत जाब। लड़ाई देब चुनाव तो। जाने कि ना? बहुत नीक काम करबू। काहे न करब? तू का हमार माई बाप वोट न दे, दुनिया के के जाबे दे? तोरे माई बाप गन तेल ले। तू जा, तोरे माई बाप जाए। हाँ। हमें क्या जनता ये कहे जे अपने परिवार के ना हो तो दूसरे के कैसे होई? तो हमरे परिवार ना है ना, तू ना है, जा। हाँ, आए हैं वोट ले। हमें वोट तोरे सबसे ना चाहिए, हमें बहुत दीदी बहिनी करब, पैरवी करब ना, बहुत जने वोट देंगे, तोरे से जरूरत नहीं ना। प्रधान बन। नहीं, प्रधान न, तोहार तो प्रधान है, दूसरे कोई चीज नहीं। लेकिन तू इतना का कर हमार हो। वो तो चाहे ऐसे रहबू, हमरे हो। हम तो यही देखे। बिना कहे तोका गृह मंत्रालय देई, खाना बनाई, खाना खवाई, जूता चप्पल साफ करी। हमार तो भंगी वाला काम होई के बा। और कौन गृह मंत्रालय हमरे जौन बा, उहत लेबू तू? टकलाहू और काहे ना कुछ किया? चंडाहू। आ यहाँ विधायक। हाँ, तबे तोहार चंडा कुल झर जात बा। ये सहूर है तोहार। तबे रगड़ दे हुए। का रगड़ दे? मुड़वा। का हम मुड़वा तोहार रगड़ दे? का तो पटर पटर मारे जा रही है। अच्छा ना। जाम जाए। लेकिन चंडाहू आज के बाद सुधर जाया। अरे अपने घरे के सबका सुधार लिया, तोरे घरे में रहे लायक ना है। ई गृहस्थी हमरे बस के ना है, ना तो आ घर समाज से कर जा। चल। हाँ, नमस्ते। हाय दोस्तों, नमस्ते। ये देखा हमारे पगलू, उनके पगली, ये हमारे बकलोला बेटउआ। जय श्री राम, राधे राधे। आप सबसे हाथ जोड़ के प्रणाम। और आप सब हमरे वीडियो को लाइक, शेयर, कमेंट करें, जितना हो सके ज़्यादा से ज़्यादा शेयर करें। यस कुछ ना, आप सबके बीच में हम हंसी मजाक हमेशा लावत रहब। और फिर आप सबका मिलित आगे वीडियो में, तब तक के लिए जय सिया राम।